अरे आई गयो, हम तो जानी लेट उठबो। जाओ बुरुस उरुस कै आवा, चलो खाना खाई लियो, बन गया बा। फिर जाओ सो। तू कौनो चीज की टेंशन न लियो, हम तोहें बनाए के खियाइब खाना। सुबेरे संझा टाइम टाइम से तोहें खाना बनाए के दिया। खाली बैठी रहो हमरे घरे, ऐश करबू ऐश। अरे उ तो ठीक बा, हम कहत रहन मूड़ पिरात बा, तनी जाते दवाई ले आवती हो। दवाइया ले आवते तो तनी ठीक रहत, रतिया से हमार मुड़ा उड़ा चकरात बा एकदम। अरे अच्छा रुक जाओ, चाहवा वावा पी लियो, खनवा खाई लियो, कुल बनाई लिए बाटी, ये बस होई जाए, बस जाइत है। तू चलो वो लो तब तक। अरे बंसी, ई के हुए हो? हाँ, नानी हुए। लागत है बंसिया हमसे गुस्साई गए बाय। दुई मेहरारू तो भाग गई, अब की तो बहुत टाप का लइके आए बाय। काव बताई, यका दियक का दिल खुश होई गए। जाओ दिल लगना, तू घर मा जाओ। अरे एक एक लुक्खा घर मा आवे के शुरू कई दीन। वही तक केउ देखाए नहीं परत रहीन, जैसे मेहरारू लइके आइन, एक एक लुक्खा देखाए परे लागिन घर मा। वह दो चार जने और आई जइहें, का जाने रहो। काहे जाई? यन्ना हम डराइत है? यन्ना हम नहीं डराइत। एक जने आवे चाहे 10 जने आवे, सबका हम निपटाई लेब। अरे ई काव कहत है रे? अरे मतलब मार के गिराई दियब और काव। हम तो कुछ औरे समझ गए रहन। अरे यह देख, जने और आई गई। ई तो सार बुढ़ाई गए, लेकिन एकरे 16 साल के जवानी चरचरात है। ई शिलाजीत उत तो नाई खास सार। अरे बंसी बाबू, ई कहाँ से लई आवत हो यार? एक एक ठू, हमरे सबके पूरा उमर बीत गया, हमरे लोग दर्शन नाई पाइत। कौनो विद्या तो नाई है, कौनो बाबा वाबा तो नाई पूजे हो? कहाँ से उठाए लावत हो यार तू? तू अपने बापे के नाव रोशन करे हो यार। यका कही थे कि घर मा चली जा, लेकिन जाती नहीं बाय। दुई जने आई गए हैं, देखो अब कई जने आवत हैं। ये गांव में सारे एक मेहरारू नाई रहे दिए हैं हमार, सब जने बूढ़ जवान मिल के। दुई मेहरारू लइके आए, दोनों को सिखाए पढ़ाए के भगाई दिहिन। यार वार कई के, झूठ पूरा कई के ओका भगाई दिहिन। ई नाई बा, ऊ नाई बा, दरुआ बा, सरबिया बा, गजेड़ी बा, गांव वाले भड़काए भड़काए भगाई दिहिन। तीसरा मेहरारू लइके आए न कौनो मेर के, कितना मेहनत करी थे एकरे पीछे हम ही जानी थे, लेकिन ये सारे रहाई नहीं दिए हैं। लियो एक जने और आई गे। ई मांस नाई है 2 किलो, निहरे निहरे चलत है सार। नाव है सुखे, हियरत है भाई मेहरारू। चला आई देखे, जानत रहे नूक नहीं बर्दाश्त हुई। अरे बंसी, हम तो सुने तू बहुत सुंदर मेहरारू ले आ हो यार। हम तो सोचन चली देख लियाई। तोरे पास ऐसन गुण है, ऐसन गांव में केहू के पास गुण नहीं है। बताओ, 3 साल में तीन मेहरारू ले आओ, कौन मेर फंसाए लेत हो यार? कोनो विद्या हमरो लोग का बताए दियो यार, बुढ़ौती में हमरो सब कुछ करा जाए। डार्लिंग, ये कौन लोग हैं जो इतनी बुरी बुरी बातें करते हैं? इन सबको भगाओ यहाँ से, हमारा मूड खराब होने लगा। अरे, ई तो इंग्लिश में बोलत ही बनवारी भैया। ऊंचे खानदान में टाका फिक्स कइल ही सही बंसिया। अरे, तू जाने नाई, ई दिल्ली गए रहा है, वहीं एक ठो सेठ खिया घर खाता में काम करत रहा। लागत है वही सेठ का बिटिया ई भगाए लावा है। अरे, हमहू बनवारी भैया ऐसे लागत है। हो, कितना फैंसी कपड़ा पहिरे हैं, जैसे श्रीदेवी बैठी हैं। केहू करम किस्मत होई जाबो भैया, हमरे सबका पूरा उमर बीत गया, एक्को ठो नसीब नाई भय। और ई बंसी का करम हुए। तीनों जने सराफत से चला जाओ, अपन भला चाहत हो तो, नाई तो अब बेलना से मारे शुरू कर दियब तोहरे सबका। अरे बंसी भैया, यन्ना खाना वाना नाई बनावे आवत, तू बनाए के दियत हो। सब मेहरारू लइके आवत है अपन खाना बनवावे खरती। यह तो बतिये उल्टा है, तू अपने बनाए के दियत हो। अरे सारे, कौनो मेर रहाई दियो, से चला जाओ। बड़े घर के बिटिया है, खाना एकरे नौकर बनावत हैं। हम हियाँ बनाए के ना खियाइब तो ई रही हमरे खियाँ? का बताई दियो पहिले। हमरे सथवा ई नाते आ है कि हम ओकरे खियाँ खनवे बनावत रहेन। खाना में इन्हें नंबर 1 के दियत रहेन। चलो तोरे सथवा चली थे, खनवा तो मिली नंबर 1 के। अरे तो हमहू उहे हाल करी थे, लाओ हमही के रख लियो खनवा बनावे का। भौजी का बनाए के खवावा करब टाइम टाइम से। तू ही सार दूध पियो, हम डब्बा के पिए है। ओकरे घर में खाना बनाए के हम भगा के लेके आयन, और तू आओ हमरे घर में खाना बनाए के भगा के लेके जाओ। चला जाओ सार यहाँ से, नहीं तो कही तो बेलनवे लेके मारब, भागे रास्ता नहीं पइबो। ये लोग ऐसे नहीं मानेंगे डार्लिंग, इनको हमें ही भगाना पड़ेगा। ए बुड्ढे, चलो तुम लोग यहाँ से जाओ, यहाँ कोई मुजरा नहीं हो रहा है जो तुम लोग देखने आ रहे हो। चले जाओ यहाँ से। चलो भैया चिरौंजी काका, चलो भाग चलो, नाई तो आज भागे रास्ता नाई मिली। यह दाल वाल नाई गले वाला है आपन। चलो भागो यहीं से, ई तो बहुत ऐंठा थी। अरे रहा दे चिरौंजी काका, दुई ठो तो भागी गए हैं, एकर के सहारा रह जाई? दो चार रोज बनावे खियाओ, ओकरे बाद देखो। वीडियो अच्छा लागो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कइ दियो।